अरे घरवा में घटत घटना बा, देवरा ढोढ़ी चटना बा, देवरा ढोढ़ी चटना बा, देवरा ढोढ़ी चटना बा। का भैया? हाँ भैया, बोला। कहाँ जाते हैं? जात है भैया शहर। बैठे तो यार, के शहर? का करी भाई, माई बाबू खेद देत हन, कहत हन जा शहर, इहाँ मेहरी के लगे जिन पड़ा रहा लेके। अरे तो भाई यार, तोहार मियाँ भाई अब एको हफ्ता ना भा यार, के सबही कूदा है यार। कूदा ना यही भाई, बड़े मजबूरी में जाए के पड़त है, घरे ले रहे ना देत हन, एक हफ्ता भा उसी का भाई। तो हम कहा दे भैया यार, तोहार अब एक हफ्ता बियाह भवा, अच्छे से घर रहता, मजा मारता, मेहरारू साथे अपन मस्त मौलाना करता, अपन हनीमून मनौता, सुहाग रात मनौता, अपन घूमता मेहरारू लेके, के शहर अतकवान है? अतकवान नाही भैया, हम खुदे नाही जवैया ही मेहरारू छोड़ के जानता है, केसु शादी भा है, 30 साल खोई गया है, बार झरे लायक शादी भा, वो भेजत हन भैया जा कमाई। तो घर वाले का पैसे मांगत हन का? हाँ यार, कहत हन पैसा दा, अगर घरे रहत पैसा दा, घरे कहाँ से पैसा मिले बताओ तो है? तो का जानते हैं, एक जुगाड़ हमरे पास बा। कौन जुगाड़ है भैया? तो घरे रहबा, पैसो कमाबा, और घरे वाले खुश रही, तोहू खुश रहबा, और अपने मेहरारू के ले अपन सोबा चपक के। तो भैया तोहरी नाई केहू नाई भैया, बताओ कौन जुगाड़ बाटे, जब जाई ना। देखा, देखा, हम जौन जितना जैसे कहब ना, हाँ। तो का वैसे वैसे करे के है, अगर वैसे करबा, एकदम काम जौन है ना क्लियर बा। हाँ भैया, बताओ कौन काम बाटे है? देखा, अपने से ना, हाँ। साड़ी पहन के और नकली बार लगाए के ना, हाँ। बने के परे छक्का। अच्छा, जवन तलिए बजाए के मांगन पैसवा? हाँ, हिजड़ा। हाँ, हाँ। हाँ, बने के परे बन जाबा ना। हाँ। और मुन बाप पैसो कमाबा खूब, और मालो पौबा सोनो चानी, और गेहूं चाउर, और ओकरे बाद अपन दिन में कमा और रात के मेहरारू लगे रहा। हाँ भाई, बहुत बढ़िया दिमाग बनाया। ओमू जवन है ना, पैसा खूब कमाई बाटे है। तो? भाई, तब कब चालू करता है कमवा? तो आज चला, अब तुरंत ही चालू कर देई। हाँ। और बाद घर वाले पैसे दो, घर वाले खुश रही और तू खुश रहबा, तो मेहरारू खुश रहे और अपन मस्त। हाँ भाई, हम मेहरारू छोड़ के बिल्कुल ना जावाई, यही जान ले, एक हफ्ता बे शादी भाई भा बाटे चला, जानता है। और चला, तोका व्यवस्था देई, हाँ। और तुरंत वही घरे में, हाँ। पहन कुल सामान, हाँ। और चला निकला जाए। चला ठीक भैया, हाँ? हाँ, आवा। हाँ। आवा। चला। जल्दी जल्दी लगावा जानते हैं। हाँ। नहीं तो भाई देर हो जाए, चला जल्दी जल्दी जानता है। ज्यादा ना 4-5 घर मांग लेबा ना। हाँ, हाँ। मजे के पैसा, मजे के जानता राशन पानी, सोना चांदी, गहना, रुपये पैसा ना, हाँ। कुल पा जाबा, एकदम मस्त। हाँ भैया, तू बहुत बढ़िया प्लान बताया। देखा बढ़िया लाग कि नहीं? हाँ। तहरे लग बढ़िया लागता हो। चला, चल जाए ना आपका। चला। चल जाई? हाँ। चला जल्दी से जाना, इधर ट्राई करा, पहले बात सुना। हाँ? पहले बात सुना, देखा, हाँ। तोका एकरे दुआरे चले के बा ना, ऐसे करे के बा। ऐसे करी? हाँ। दे दे बाबा, दे दे। हाँ। चला ठीक बा। बाबा ना आए। हाँ? ऐसे, ऐसे कही ना, ला, ला रे, ला, ला रे, निकाल ना, बाबू, भैया, ले, हाँ। ए सलमान खान, शाहरुख खान। हाँ, हाँ। ऐसे। निकाल, निकाल रे, सलमान खान, शाहरुख खान, ला हाँ, रे। ओए, ओए चिकने, ओए चिकने। हाँ, ठीक भैया। हाँ। ठीक बा ना? हाँ। चल जाए? हाँ, ऐसे करके चलेगा, चली? चला। आवा। और बिल्कुल शक ना हो पावे। हैं? हाँ। ढाक ले? मतलब ये जाना है कि मतलब कि हमसे ओरिजिनल हिजड़ा है। हाँ, हाँ, नकली न जनाई ने। हाँ, आओ। चला। आओ। आओ। केहू बा हो भैया, आओ पहले आवा। चुप, चुप सारे। हैं? चुप रहो, ससुर ऐसे कमाओ। तई का हुए थे, कबो हिजड़ा नहीं बना है का? कहाँ कबो हिजड़ा बना? आज पहली बार बने तब तोहन बताया है। पहली बार बने तब सहूर ना भाई, कौनो जान जाए कुछ दे ही ना, मार के ऊपर से खदेड़ दे ही। हैं? पहले सुन बात हमार। हाँ। एस कहा एक बार, केहू बा बहिनी? अच्छा, बहिनी कहा एक बार। हाँ, केहू बा बहिनी? ये मतलब लागे। हाँ, हाँ। हाँ। अब बोलावे के आईडी तो बता दे, बोलावे के आईडी है, हाँ। देख, एस। केहू बा बहिनी? केहू बा बहिनी? ससुर जना आया हुए तो का मैच होत बा, या ताली बजावे। हाँ। एस, हाथ टाइट कर। हाँ। एस। अब बोलाओ। केहू बा बहिनी? आवा माई, दीदी, बहिनी, केहू बाटू? आवा। हाँ, बाटी बहिनी। आवा। हम कहत हई ना, हाँ। हमसे आई है ना, हमका से कुछ दे दे। अरे तो अबई कैसे दे दे? अबई भवई ना है तो कहाँ से दे दे तोहका? अरे तो लड़किया ना है, हम लड़किया हो जाए। और जानता हूँ तोहार पेटवा ज्यादा फूला बा, ऐसा लागत ना जैसे तोरे चार पांच लड़के होए। हाँ, पांच लड़के से कम ना होए भैया ना। हाँ। अब ओका भगवान ही जानत हन। कितना? बहिनी। का? हाँ, हाँ, बहिनी, बहिनी। जानता हूँ बहिनी, तोरे, जानता हूँ जोड़वे लड़किया होए, हमार जानता हूँ आशीर्वाद तोरे सर पर एकदम बना बा, और हमार से जानता हूँ आशीर्वाद लागत है, जेका जौन हमसे आशीर्वाद दे देते ना, हाँ। वो जान हो जात है। चले ठीक है, बैठे जा, गेहूं चाउर ले जाते हैं, ले ले जा, हाँ, ले जा। हमसे गेहूं चाउर लेब? तब का गेहूं लेब? चाउर ना लेब हमसे, हम कहते जानता हूँ, पैसा चाहिए कुछ नगद, और गहना गुरिया जौन हो, ओका उतार के दे दे। अरे, तो जब लड़के हमारे हो जाए, तब तोहका गहना गुरिया देब। हम कहते आशीर्वाद बा हमार ना होए। भैया, भैया, कनवा में पहिने बा। सरऊ चुप रहा, जी, शंक ना होए। हाँ? जानता हूँ? हाँ। जौन पहिने ओने हो, एका उतार दे, और जौन घरे ओरे में रखे हो, जा ले आवा। अरे, तो ऐसे कैसे देई? ताला मार के एक जाने दुबई गए हैं, हमारे बूढ़ा बूढ़ा हो गए हैं खेते में। अब अरे, तो जौन पहिने वो दे दे ना। जौन पहिने उहे दे दे, और जौन आई है, ले आओ पैसा वैसा कुछ नगद। हाँ, उहे उतार, उतार ले, उतार ले। हाँ? उतार। उतार ले बहनी। हाँ। अच्छा रुको, हम देत ही। उतार ले। लावा, हम निकाल लेते खुदे। निकाल। तू से बहिनी ले लेता हत गए, तू काऊ आवत जब तो बदवा में ले देब हम। उतार, अब जा, जान दो, तू पैसा ले आओ, तू जा अंदर जा, पैसा लेके आवा। हाँ। जा पैसा लेके आओ, तो ओकर बाद हमसे नाच गाय के ना थोड़ा प्रोग्राम करब, तो नहीं है, फिर तब हमसे जाब। हाँ। हमसे तोका आशीर्वाद दे, तो लड़की पक्का होए। लड़के होई है, लड़की बिल्कुल ही नहीं होई है। हमरे ज्यादा पैसा बा ना है, 10 अरे जवन होए तोरे तवन लेके आवा। 10-20 रुपये हो गए लेके हाँ, आता ही। तब हमसे मैं शराब दे देब जानता हूँ, और हम जेकर शराब दे देते ना, तो फिर जान लिहू। अरे देता हुआ है शराब। तोका कुछ पता था ना, हिजड़ा के शराब होता ना, बहुत तेज लागत है। अरे इनका नौसिखिया है इनका। ससुर जनमावा जिन, ना जानता मार खदेड़ देही। हाँ भाई, जनमावा। अब बहनी, बहनी की एक बात की है। अच्छा, बहनी। हाँ, बीच बीच में ऐसे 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 ना ताली बजाया जाए। हाँ, ठीक है। चुप रहो, चुप रहो। हाँ? चुप रहो। पैसा त हम देत है, पहले तुसे रच के नाच गाय के हमें दिखाई दे बस। लावा तो पैसवा पहले। पैसवा दे, पैसवा। पैसवा दे, पैसा दे। हाँ, देत है। ए, चल, चल। नाचत जा, नचबा ना, रच के नाच दे जा। नाचो गावे परत है। और का? करे? हाँ, हाँ, नाच दे तू बहनी, नाच दे। ला बहनी पकड़ा, पैसवा रखे रहता हूँ। रच नाच। चला। लहरिया लूटाए राजा, लहरिया लूटाए राजा, के मुहवा पे डाल के चदरिया, लहरिया लूटाए राजा, लहरिया लूटाए राजा, लहरिया लूटाए राजा, के मुहवा पे डाल के चदरिया, लहरिया। बस। ढोल ओल ले गया हुआ करा, ओसी अबे, ताल मिले अबे हमसे बहुत जानता हूँ, अबे हमसे नया है, अबे हमसे सीखा था बहनी जानता हूँ। अच्छा। हाँ, हमसे धीरे धीरे जब सीख लेब ना, तो ढोल नगाड़ा मजीरा कुल ले लेब और थोड़ा हमसे डांस वांस सीख लेब, गाना वाना। अब के पूरे लेके आया ना? हाँ, और कोई एक गाना वाना गा दे क्या? हाँ, गाय के ना जा। ए, तै गाओ, हाँ? तै गाओ, हाँ। ए, सोहर, सोहर गा दे, ललना लाल होए। लाल होई है। हाँ, चलो। हाँ। ललना लाल होई है फुलवा के दीपक, मनवा में आस जागल हो। ललना लाल होई है फुलवा के दीपक, मनवा में सही से नाई नाचता है ने। नाच, अच्छे से नाच। अरे बहनी, अच्छे से नाच तू ना आई। हाँ? अच्छे से नाचा बहनी। तू निक नाचा, तू नाचा। ना, हम जानता हूँ दीदी, हमका ना थोड़ा दिक्कत बा। हाँ, तो हाँ। तबे निक लागत बा, नाचा रच के। गाना, गाना ते गाओ रे, हम नाचत है, गाओ, गाओ। भाई? हाँ। हाँ। जुग जुग जिया तू लाला नावा बाबा नावा के भाग जागल हो, ललना लाल होई है कुलवा के दीपक, मनवा में बस। भाग हाँ। जागल हो। और ए, इधर, इधर साथे लेके नाच, साथे, इधर साथे। तोहरे लड़कियां होई, खुशी के माहौल आए, एक बार साथे तू नाच दे, ओकरे बाद तुमसे जाई। अरे, नाच, तुम नाच। कैसे नाच पाओ? नाच रे, लेके नाचते, नाच। नाच बहनी, नाच। अरे, आराम, आराम से, थोड़ा देखो, ठुमका। ना नाचा, हमार गोड़ उठत ना है, बताई अरे, तो बात सुना, आराम, आराम से, आज हल्का ऐसे कह देबू ना, खुशी के माहौल आए, तो हर लड़के जो है, अच्छे से हो जाए। नहीं, नहीं, जान बहनी, नचवा जी ना भाई, हो जाए, लड़के वही बाल बवाल हो जाए। हाँ, सही कहा था, हाँ। सही कहा था बहनी। ये सही कहा था। तो हमसे जाई तब? हाँ, चल, चल जाए। चलिए हमसे। अच्छा, घर तो हर से कहाँ? घरा का जानबू हमार से? घरा जान का करबू? घर हमार से बहुत दूर है, जानता ही है। अरे तो बताई देत जाना, तो हम अपने मन से तो पठाई देब, जब हो जाए लड़के बुलाए लेब तो कैसे है कि? अच्छा, फिर बुलाओगे ना? हाँ। हाँ, हाँ, ठीक, ठीक। जोन बाजार देखो बड़की ने? हाँ। बड़की बाजार जो लास्ट वाली नदी ना, नदी, हाँ, वो नदी किनारे हमार से घर है। अच्छा, चलो, ठीक। हाँ। तू सब पक्का आवत जाए ना, भुला जिन अरे बहनी, तो दीदी बिल्कुल टेंशन नहीं जिन ला, हम जरूर आउब। अब जानता हूँ ना, हम तोरे जो लड़के के बात है ना, ओका हम आशीर्वाद दे देते ही। चलो, ठीक बा। आशीर्वाद हम दे देते ही ने। जाल एकदम सुखी संपन्न एकदम, और 5 किलो बेटवा होए, मोट तंदुरुस्त एकदम, जानता हूँ। हाँ, जौने जोरते खड़ा खड़ा चला ले। हाँ, एकदम जोरते से चले लागे, जोरते से खाए होए लागे, जानता हूँ। हाँ। पैदा होते मालूम ना, तोका मम्मी कहे और तोहे मन से तू पापा कहे। बस, बस, जौने हम से तो चले तब? हाँ, चल दीदी, हाँ। चला। चल। चला बहनी, आओ चली। हाँ, चल, चल जाए। जा। अब भाई। हाँ भैया। अब भाई। भैया कहा था ही? हाँ। देखा इतना कमाई होएगी ना, अब चला चल जाए घरे। अब भाई एक हाथ मारा पट्टस, ठीक है? ससुर रच के पाए गया पैसा, चल घरे। मजेक तो मिल गवा है ही, सोनवा के हरवा जौन बाटे, एका बेचबा, इहो मजेक महंग बिचाए ना। अरे तो महंग बिचाए हम ठीक है, जानता ही, लेकिन अबे ना, हाँ। दो चार घरे और लेब। हाँ। जानता, जब मजेक रुपया पैसा गहना गुरिया हो जाए ना, ओकरे बाद तब हम चलबे करब। अबे तू का जानता है? हाँ। जानते हैं हमका मेहररुअन ने, हाँ। राशन, गेहूं, चाउर, ओकरे बाद जानता आलू, पिसान कुल देते हैं। हाँ। लेकिन हम जानता का लेते हैं? हम सिर्फ कैश लेते हैं और गहना वहना लेते जानते हैं बस। हाँ भैया, हाँ। दिमाग तो लगाया यार, बहुत कमाई भाई। हाँ। हम जानत हो पहले तोरे साथे जुड़ के होए था। हाँ, तो तू आज पहली बार आई है ना? हाँ। हम ये बहुत दिन से करते हैं, लेकिन लेकिन हमका जान नहीं पावत। हाँ। हम अकेले करत रहे। हाँ। लेकिन अब तू मिल गया, हमार तो साथी रहबा। हाँ, हाँ। ठीक बा? हाँ भाई। अब हे जौन गोड़वा तोहार खड्ड भवा एकदम करिया। हाँ। एकर के ना अच्छे से ना कुछ लगाइ ले करा, जइसे लड़की गोड़ लागइ। ठीक भाई, बिहान हम जालिम लोशन लगाइ लेबे हमें। एकदम पगला या का, जौन जालिम लोशन होत है ना, हाँ। उ दादू दवाई होत है। तब का ठीक है? Body lotion, body lotion. हाँ, हाँ भैया, हाँ, बॉडी लोशन, हाँ। हाँ, तो लगा लिया अच्छे से, आओ। हाँ, ठीक अच्छे से आओ। अब बढ़िया सबके ना जाना नहीं पावे, थोड़ा हल्का नीचे कह रहा हूँ। हाँ? हाँ, जइसे जान नहीं पावे, ठीक है? हाँ। अगर शक भा ना, हाँ। उन्हन मुँह के मारे ही मार के ना भगाइ देही, भंडा फूट जाए, फिर कमाए न पउबा, फिर घरे वाले मार खदेड़ देही, बम्बई जाए के पड़े। ठीक भैया, हम जनवाउब ना, ना? हाँ, चल आओ। चला, चल जाए। जल्दी आओ। आओ। चला भैया। आओ। अब पहले बात सुन। हाँ भैया। देख, तू गड़बड़ाए ने, ससुर भैया, भैया ना, बहिनी कहा कर। हाँ, बहिनी, बहिनी। हाँ। बहिनी। अब बुलाओ, बुलाओ जल्दी। केहू बा भैया, आवत हो? ससुर भैया फिर? हैं? बहिनी, बहिनी। हाँ, बहिनी, केहू बा, आवत हो? ताली बजाई का? आवत हो भैया, आवा बहिनी। केहू बा? आवा। आवा। आवा दीदी, आवा। का हुआ है बहिनी? हमसे आई मांगे जानता हूँ, हमका से कुछ गहना गुरिया रुपये पैसे हो दे दे, हमसे लेके जाई। केथा खुशी में? केथा खुशी में? तोरे लड़के उड़के ना होइए बा? ना हमरे लड़के होइए, ना हमरे लड़के भवा। तोरे लड़के ना भवा? नहीं। तोहार जेठान होई, तोहार नंद होई, तोहार फिर देवरान होई, उनके से ना भवा केहू के? अरे केहू कुछ ना भवा बाटे। तोरे आस पड़ोस गाँव में ना भवा कोई पड़ोसी बगले हुए? भैया, कतौ कहू कुछ ना भवा बाटे। कुछ ना भवा? नहीं। तो तोरे ये कब कहू थे कुकुर उकुर ना बिया नहीं ने? गजब मनई हट गया तू सुबह। तो चला अच्छा ना हुआ ना? नहीं। तो तोरे पड़वा पैदा भवा? हाँ, हाँ भैया, बस यही खुशी में दे दे। हाँ, पड़वा पैदा भवा, खुशी में दे दे। इते हम पहली बार सुनत है, पड़वा खुशी भय, तू सुबह गहना गुरिया ले पहले बात सुना हमार, अगर केहू कुछ पैदा होता ना, तो हमका से पता चल जाता है, अब हमसे बिना ले जाए तो ना जानता हूँ। देखा, गाँव में हमसे जैसे घुसे ना, वैसे पता चला है। लावा नहीं क्या रहा? कि जवन है तोहरे इहे पड़िए पैदा भई बे पड़वा, चाहे जवन होए। भौजी, हाँ। इनकर से एक मोछ और बार और जाम बा। हाँ बिट्टी, सही कहत है। कैसे मोछ बार? हमसे आज ना ब्यूटी पार्लर ना गए। हाँ, यह हुआ। अब भाई हिजड़ा उजड़ा आबे करी, मोछ दाढ़ी आबे करे मेरे सर के। अब भगवान जवन बनाए देन, बनाए देन। तो सुबह कतौ नकली त नाई बन का यहत गया? हाँ, नकली उकली। शक करत बा। शराप दे देवे ना, जौन हिजड़क शराप होत ना, बहुत तेज लागत, ठीक है? ए बिट्टी, सही कहत हन, हिजड़क शराप बहुत तेज लागत। तुसे हिजड़ा नाई लागत, हमका पता बाटे। अरे, त का दोगे, प्रूफ दे हमसे? और का दा? कौन प्रूफ दे, ये बताओ तो। पागल लड़की हऊ है, मान लो दाढ़ी ओढ़ी नाई बनाए, मोछ ओछ भुलाई गए हमसे, उसे उठ चला आए। तो? हिप्पी के देखी रच के। बार जिन छू, बार बहुत मुलायम असली बाल है, ठीक है? अब जानता हूँ, बहिनी हमका से लेट जिन करा दीदी, नहीं लेट हो जानता हूँ। जा जौन तोरे घरे में होए, गहना गुरिया, रुपये पैसे होए, लेके आओ हमसे जाई, हमका से जानता हूँ, अबे दो चार घरे और जाए क्या है? अच्छा ठीक है, लेके हाँ, जा, आओ लेके आओ, जा। हाँ। जा घरे उठा के लेके आओ। एक शराप दे। ज्यादा बोलत जिन चिमिरखी साहू, टपर टपर बोलत हऊ है, सहूर ना गया। देखू बहिनी, देखू मारे ने। ए, अगर हमसे शराप दे देब ना, कबहूँ सुखी न रहबू जानता हूँ। और ओकरे बाद कहते ना, कानी हो जाबू जानता हूँ, अब लूल लंगड़ हो जाबू। हाँ, ये हुआ। नहीं, नहीं बहिन, शराप उराप जिन दे बहिनी, एक हमरे ये ननद यही है। हाँ। ला, हला ला। तो इतना, हम कहते 50 रुपये में का हुए? दे दही और दे, और दे। देखा बहिनी, 50 ही दे है, हमें 10 दे है। हला। रखा, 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 बहिनी रखा का। अब रखा, एक कड़ा दे हो। हाँ। तो और है गटाई में निकाल दे, गटाई वाला। गटाई में ना, ढगवत पहिने है। चला ठीक है, और कुछ ना बे? और कुछ ना है ना, अच्छा पैसा कौड़ी दे दे ना। हाँ। हमरे पड़उआ के लस्सी रच के लाइक नाच गाच दे। हे, लाइक नाच, पड़वा उठा ले, उठा ले पड़वा। पड़वा उठा के नाच, नाच। पड़वा उठे दाम ना, पैसो पकड़। वजन बाटे बहिनी। उठे ना बहिनी। हाँ। जान तो पड़वा उठे ना तोहार। देखो, अरे, अरे, कूदत बा। अगर लड़के और क्या होते ना उठा लेते हैं। अच्छा, ओका आशीर्वाद दे दे। आशीर्वाद दे दे, दे आशीर्वाद। तोहरे पड़वा का आशीर्वाद देता ही ना। हाँ। जब ई बियाहे ना, पड़िए बियाहे। अच्छा, अच्छा। हाँ। हे? हाँ? कतौ पड़वा जौन है, पड़िए बिया थी? अरे मान ला, गलती से जबान फिसल गया, जौन तोहार पड़वा बा ना, जब बड़ा होए ना, मोटा जाए, एकदम भैंसा हो जाए। हाँ। अच्छा, चला, इतना बहुत हो गया। अब रच के ना, हाँ। गाना गाय के नाच दे। हे, हे, नाच, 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 बहिनी, नाच। शुभ होत बहिनी, बहिनी, नाच दे। हम गाय, तू नचबा? नहीं, बहिनी, तू नाचे। हाँ? हाँ। लावा। नाचे, बहिनी। दोनों जने नाचे। हाँ, नाचे, बहिनी। पारी पार हमसे नाचत ना? हाँ, हाँ। बहिनी, तू नाचे पहले। हाँ, हाँ। अरे बाजई बधैया लालन के भये पे। बाजई बधैया लालन के भये पे। बाजई। ई ललना बाढ़ई, एकर परिवार बाढ़ई। ई ललना बाढ़ई, एकर परिवार बाढ़ई। बाजई बधैया लालन के भये पे। बाजई बधैया लालन के भये। बहिनी, तू नाचा अब। अब तू सब गावा, हम नाचब। हाँ। कौनो बढ़िया गाना गावा, अब सोहर ओहर जिन गावा, कौनो भोजपुरी गाना गावा। भोजपुरी गाना में नचबा तू? हाँ, हाँ। बहिनी, हम भोजपुरी गाना के बहुत शौकीन है, जानता हूँ। गाओ बिट्टी, गाओ। हाँ। हमरे ना याद, गाओ बिट्टी, गाओ। देखा, समय ना है, हमका और घरे जाए के बा, हमसे जाए अच्छा। हे, चलो बहिनी, चल जाए। अरे नहीं, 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 नाचे जरा के तबै शुभ होए ना, बेगने नाच ले। अच्छा, ठीक बा, हम नाचब, जानता हूँ ना। हाँ। हमका से कुछ अगर नून, तेल, आटा, पिसान उसान होए, आलू वालू दे दो, कहाँ से ना दो रोटी खाए के व्यवस्था हो जाए। तू बहुत ललचही हू का? ललचही ना, यही जानता हूँ, पेट के सवाल है। अब जौन कुल हमसे करता है, पेट में लिए करता है। हाँ, तोहार पियास देखत है, बढ़त चला जात बाटे। अब अरे, जितना मिला उतना कम रहत हम में से। अच्छा, पहले नाचा। खुशी के माहौल है, जानता हूँ, जौन पड़वा होता ना, पड़वा सबके पैदा ना होत। अच्छा। तोरे ये पैदा जान, खुशी के तोहार सौभाग्य है। अरे नाचा पहले। हाँ, गावा, हम नाचत ही। गावा। गावा, गावा, कौनो भोजपुरी तगड़ा लगावा गाना। बहिनी, तुहिन गाई दे। हम सब भोजपुरी ना गाई पाइत। हाँ। गावा। तू ना मोटको भैया, बहुत खुशी भई। जल्दी गावा, लेट जिन करा। हमरे ना गावा, गावा, एक गावा, गावा, नाच दें। तो तू ना गाई पावत हो, हे बहिनी। हाँ। तू ना गाई पावत, ओढ़ावत हो उनका। हे बहिनी, बहिनी तू गावा, बहिनी तू गावा। अरे घरवा में घाटत घटना बा, देवरा ढोढ़ी चटना बा, देवरा ढोढ़ी चटना बा, देवरा ढोढ़ी चटना बा। भतर हो दाबा न मोर करिहैया, देवर हो दाबा न मोर करिहैया। अरे, रच के बचा। हे राजा तनी जाई ना बहरिया, हे राजा तनी जाई ना बहरिया। और नाच दे जा। ए, अब जानते हैं, जानते हो बहिनी? हाँ, बहिनी। अब जानते हो इनका बहिनी के लिए आके नाच ले। हाँ? बहिनी के लिए बहिनी, तो हो नाचा। आवा। अरे नाच भौजी। गनवा गावा। बहिनी नाचा। साथ नाचा। नाचा, तीनों जन। हाँ, साथे। हाँ। ए, इनका तू ना, बहिनी इनका कोरा में लेके नाचा। नहीं, नहीं, हम ना, ऐसे नाचब। अरे, तो काम से मनाई है, लजाता हूँ। पड़वा के उठाई न पावत रहा, तू हम्मे उठाई ले जाबा। तो हाँ, उठाई ले भाई। नहीं, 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 तू चल, चल, नाचा, नाचा, नाच ले, नाचा। वैसे नाच ले। नाचा। बहिनी, तू एक गाना गावा। कौन गाना गाई हम? गाई दे तू ना है कौनो। हम चला, गाई? चला, गाई दे। दर्जी चुम्मा लेके चले गए, गाई दे तो। भतार मोरा टेम्पू के ड्राइवर। हाँ, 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 बहिनी, हाँ। हाँ। चला। भतार मोरा टेम्पू के ड्राइवर झटका मारेला सखी, भतार मोरा टेम्पू के ड्राइवर झटका मारेला सखी। भतार मोरा टेम्पू के ड्राइवर झटका मारेला सखी। चपक जाए, एकदम चपक के डांस करा। भतार मोरा टेम्पू के ड्राइवर झटका मारेला सखी। बस करा बहिनी, जानता हूँ। बस। चलाओ दुआरे चला। गाना पर नाच दा। चुप रहो, बोल जिन। चुबेली, अब मूड हमार खराब है तोरे ऊपर। हम शराब दे जानता हूँ का शराब? नहीं, नहीं, शराब पर आप जिंदा। बहिनी। एक गाना। हम निकाली अपन कमंडल, दे शराब। नहीं, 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 बहिनी जी निकाला। दे दे शराब। चलो, चल जाइए। मूड खराब हमार, जानता हूँ। हम जौन शराब दे थे ना, जान लो, वो आदमी कभो सुखी न रहे। चलो, चलो बहिनी हे। अब तो कुल पाए दिया गया ना। हाँ। अब शांति से जा, आशीर्वाद दे जा, खुशी खुशी अब जाए हमसे? हाँ। जा, अब हम सब जात है जानता हूँ। हाँ। आशीर्वाद देते तोरे जानता हूँ, एक दर्जन लड़के होए। और एक के साथे वही एक दर्जन तोहरे। हाँ, और मोट मोट होए, 20-20 किलो के। हाँ। अच्छा, अब जा, जा, बहुत हो अब जाए हमसे? जा, बहिनी, जा, चल, चल जाए। चल जाए। यार, चलबू कि हारब? चले, हरी चल चला, जाए। वो और मांग ले। हाँ, जा, जा। चलते यहाँ? हाँ, जा। हाँ, ठीक बा। हाँ। चला। जा, पूरा लुटा दीन हो। का लुटा दीन है? चला। आओ। हाँ बहिनी। आओ, पहले सुन। हाँ भैया। अब चल जानता है? हाँ। ससुर अब कैरेक्टर में घुसा है, बहिनी बहिनी करता है। भैया बोल। भैया, भैया, भैया। अब बात सुन, चल जानता है? हाँ। चल कर आड़े साड़ी वाड़ी उतार के लिपस्टिक विपस्टिक पोंछ के, हाँ। पैसा कौड़ी अपन बांट लेवा जाए, हाँ। ओकरे बाद ना घरे चला जाए। हाँ भैया, आज कमाई बहुत होई गई, बिहान फिर तैयार होके जब ना। हाँ, तैयार होके आ जाया। हाँ। ओकरे बाद ज्यादा केहू जाने नहीं पावे। और जब अपने महतारी बाप पैसा दिया ना, हाँ। तो एक दिन बताया हम हिजड़ा बना रहे तब पैसा कमा के लाई है। नहीं, नहीं भैया। हाँ, कह दिए, कह दे ना, हम कह दे अब, अरे, बिजनेस करे लागे ही। हाँ, बहुत बड़ा बिजनेस फांद दे ही ने। हाँ, ये बताया। हाँ, ठीक भैया। क्लियर है ने? हाँ भैया, कौनो अगर गलत बा, हाँ। तो फिर तोका अपने साथ ना लिया चलब। नहीं भैया, हम बिल्कुल पता ही नहीं लागे, शिनाख्त ही ना लागे देब उनका सही के। हाँ, अब जैसे निकल रहा बैग लेके ना, हाँ। वैसे अब पैंट शर्ट चढ़ा के बैग लेके चला जाए घरे। हाँ भैया, हाँ। आ, जल्दी आओ, चला बांट लिया, आवा। हाँ, चला। आवा। चल जल्दी, चल। आओ भैया। ले पकड़। हाँ। बाहर पकड़। हाँ। अब जल्दी जल्दी छोड़ साड़ी फाड़ी। अरे भैया। आज काव सीखा हमसे तू? काव सीखे? हाँ। कि हिजड़ा बने ना पैसा खूब कमाए भैया। पैसा कैसे कमाए तोका आइडिया पता बा? हाँ। जान गया ना आइडिया? हाँ, हाँ। अब तोका पता नहीं रहा, हाँ, तू दिल्ली, बम्बई, चेन्नई जात रहा। हाँ भैया, जात अब जान गया ना? हाँ। हियाँ पैसा कैसे आवत है? हाँ। तो ऐसे कैसे हम ऐसे कमाई थे, कतौ जाए थे नहीं, और वहीं चाप खाए के उल्ट के सो जाए थे। हाँ भैया, दिमाग तो लगाया। हाँ। हमारो नई नई शादी बाटे, मेहरारू लेके सोब हमहू। हाँ, अब जानता है पैसा निकाल। हाँ। पैसा निकाल, कुल दे। पैसा सारा पैसा निकाल। पैसा अब पकड़ा है, गहना पकड़। बाबा। गहना दे। हाँ। गहना। ले भाई। ओकर बाद कड़ा दे। हाँ। अब देख, जो सारा पैसा हमार हो जाए, जानता है? हाँ? सारा पैसा हमार और तोर 10 रुपये। भैया, 10 रुपये का, कैसे? अब घर का दिखाओ, मुँह भाई माई मारे ना हमार। ले, अच्छा, 10 ठो और पकड़। 20 ही? ससुर का पूरा लेबा? सारी मेहनत हमार, सारा प्लान हमार, कुल महीन के बाटी। अच्छा, हे कंगनवा दे भैया। चल, अच्छा, ठीक, मन में ना ले, पकड़। हाँ, लावा। भाग, भाग, भाग। कौन सा रहे ना नहन? सारे पैसो बंटवारा करत ना, सड़ी उड़ी फेंक के चला गए हैं। चलते अपने मेहरारू भी दिले है चला। हमार मेहरारू देखे पहिने खूब। हाँ, बढ़िया बाटे साड़ी। ये तो यार गुजरात वाला है। चला ठीक बा, ले चलते ही घरे अपने।